अजीज भाई, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अरे यार अजीज भाई, हम तुमका जब से सऊदी से आएन इतना ढूंढ रहेन और ना तुम हमसे मुलाकात करे आए हो, ना फोन उठाए हो, का बात है भैया? तुम ढूंढ हमका काहे रहे हो? हम तुमसे मुलाकात काहे करे आए? सऊदी से आए हो तो खुश रहो। अरे आओ, चल, अच्छा लखनऊ चल लेन टहले, आओ, चलो बिरियानी खवा ली भाई। हमार दिमाग ना खराब करो, हम लखनऊ खनऊ जेबे नहीं, हमें तो फालतू टाइम नहीं है। फालतू? अरे यार, अब पिक्चरो दिखा ली भाई यार। पिक्चर उच्चर हम नहीं देखब। तुम्हार यार हम सामान अजीज भाई का भूल गए लावे, तुम तो यार इतना गुस्सा रहे हो हमसे। तुमहीं तो पीछे परे रहो, बताओ, कहे रहो कि सऊदी में हन, 2 महीना जब तुमका आवे के बचा रहा है, कि सऊदी में हन, बताओ का लेबे, का लेबे, हम कहेन हमका कुछ नहीं लावे के, कुछ ना लावे। तुम कहो नहीं, बताओ सऊदी से का लेबे, मार मेहरवन तना मुँह ऐंठ ले, कहो गुस्सा जीबे, तो तुमसे खाली इत्ते तो कहे रहा है कि हमरे खातिर मीट मसाला गोश्त वाला ले आए, बढ़िया मीट, गरम मसाला। यार, तो तुम वहाँ के भूल हरामीपना कइ देहो। तुम जब हरामीपना करे के रहा है तो काहे ला हमार बेइज्जती कराए देहो? नहीं यार अजीज भाई, ऐसी बात नहीं है यार। दरअसल कफील हमार इतना मूड खराब कर दी थे, तो वह एक चक्कर में हमरे ध्यान से उतर गया ना। हम सही बताई थे अजीज भाई, तुम हमरे इतने पक्के दोस्त हो, अगर तुम्हरे खातिर न लेते तो कोई खातिर न लेते साले के यहाँ। तो हाँ, तो तुम्हार दोस्त हाँ, तो मैं हम का करे दियो बताओ, तुम्हें कोई खातिर कुछ लाए तो नहीं हो? नहीं, कोई खातिर कुछ नहीं लेन। सुनेन तो आवा फुरकनवा खातिर यह बड़ी टायर चलाए हो। वो दे, यू हमका हरामीपना ना बताओ। इंडियो में हमरे सब मिलत है, तुम खाली पीछे परे रहो, तौन तुमसे कहेन ना, हियाँ मीट मसाला खुद मिलत है, टायर तो यह बड़ी मिलत है, चाइनीज जी के मार दे तो साला अंधा हुई जाए। अरे यार, चलो अच्छा, गुस्सा ना आओ, चलो शॉपिंगो करा देबे, टी शर्ट दिवा देबे, चलो यार। हम तुम्हार को आन जे तुम हमका ले जाओ, दे फुरकनवा खातिर लाए हो, ओके लेके जाओ, वो तुम्हार सगा है, हम कौन तुम्हार सगे हन? जाओ, ओका लेके जाओ ना, तुम अरे यार। सुन जे हो गारी, तब कहे हो लोग गरियावत हो। अरे यार, इतना गुस्सात काहे हो यार तुम? हम गुस्सा ही तो यह खातिर हैं, दिमाग पूरा खराब कर दियो। अच्छा चलो यार, खजूर और चॉकलेट लाइन ले लियो, चल के चलो। हाँ, हम छोट लौंडे हैं कि हमका खजूरे दियो, हम चूसब उनका यही हूँ। जाओ ना, तुमका वे बहुत मारे भी हैं। लाए तो तू ढंग की चीज लाए तो, हम तो तुमसे कहे नहीं रहन कि लाए हमरे खातिर। तुम्हें हमार धान दाबे रहो, गलहरी के दाद बने रहो कि बताओ का लेबे, का लेबे। यार अजीज भाई, नहीं लाए, ठीक करे तुम भैया, अमीर आदमी, तुमसे काहे गलती हो? यार, गलती तो हमसे हुई है कि तुमसे हम कह दे रहे यार, एमा अमीर गरीब वाली बात नहीं है यार, बस ध्यान से उतर ही गया यार। अतना न गुस्सा करो यार, तुम हमरे दोस्त हो, डार्लिंग हो यार तुम हमार। ध्यान से नहीं, तुम हरामीपना के दो, ये डार्लिंग वार्लिंग हमसे कहा ना, रमूजे बिल्कुल ना करो। और यहाँ से नहीं जाओ, मैं तो फालतू टाइम नहीं कि हम तुमसे बात करें। जाओ बात करें, तुम्हें खातिर टाइम नहीं, जाओ। ना जी हो। हम जरूर जेबे, जी के खातिर जौन लाए, ओका लेके जाओ। हम काहे फालतू में टाइम बर्बाद करे, जाओ ये। अतना गुस्सा रहे हो, ठीक है भैया, ना मानो यार, और का जा रहे। हाँ, जाओ, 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 जाओ। वो जो फुरकनवा खातिर लेके आए हो, वो तुम्हार सगा है, जाओ, ओका लेके जाओ, लखनऊ टहलो जाए। हमरे साले कौन कमी है कि हम तो जो तुमसे मंगवाए, तुम्हें हमारे पीछे परे रहो कि का लेबे, का लेबे, तौन हम तुमसे कह देन का इंडिया में हमरे कुछ मिलत नहीं है का? हाँ, जाओ, कहीं टहलो जा, हमरे तो फालतू टाइम कहाँ तुम्हें टहले घरे क्या? तो भैया, यह वीडियो आपका कैसी लगी है, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो के यहाँ शेयर जरूर कर देहो। अजीज भाई साथ बहुत गलत भवा भैया, बताओ, कहिन कि मसाला लेबे सऊदी से ने, ये सऊदी वालन का भैया कोई भरोसा नहीं है। ये जितना सऊदी में रह के मक्कार झूठ सिखियावत हैं, इतना तो कहूँ नहीं, इतना फ्रॉड करे लागत हैं। यार, ऐसी बात नहीं है, जाने यार, ध्यान से उतर ही गया यार। जले सऊदी में रहा तले भैया, भैया, हियाँ आ जा तो बात नहीं करत हैं। जौन बढ़िया कमेंट करत हैं। हाँ। पिछले वीडियो में नेटवर्क मार्केटिंग वाले, उनके पढ़ दी। पढ़ दो, बिल्कुल पढ़ाओ। इमा जो का कमेंट करी है, ओके पढ़े जी हैं। अगली वीडियो में सबसे लास्ट हम पढ़े जी, ये हमारे वीडियो पूरी देखा करो। तो भैया, अकबर भाई कह रहे हैं, बहुत सही बात है, नेटवर्क मार्केटिंग वाले ऐसन होते हैं। अकबर भाई के बहुत बहुत शुक्रिया, नेटवर्क मार्केटिंग वाले ऐसे फ्रॉड करके तुमका जोड़ देते हैं। फुरकान खान भैया कह रहे हैं, भाई घर के बंटवारे पर वीडियो बनाओ। फुरकान भाई के बहुत बहुत शुक्रिया। अब के हम घर के बंटवारा पे यहाँ वीडियो बन जाई। बिल्कुल बनावा जाई। हाँ। ठीक है। और जीका जीका पसंद आवे बताओ, वीडियो किस पर बनाए। हाँ, कमेंट करके जरूर बतावा। हाँ। और आरिफ खान भैया कह रहे हैं, अजीज भाई कम फेंका करो। अच्छा। हैं, लागत है कुछ कहा कि बारात से भागे जा रहे हो दहेज खातिर। हाँ। तो आरिफ खान भैया, ई बहुत लालची आदमी है, दहेज खातिर चक्कर में ही रहत हैं खाली। हाँ। हाँ, ई मारे जी हैं कोई दिन ज्यादा फेंकत हैं। ई ना मारे जी, ई भाग जी, दूसरे के पिटवा जी हैं बारात, पूरी बारात बराती के। मारा जी। हाँ। तो बराते तो तुम्हें सब कोई जाते हो। अरे भैया, बच के रहो। आरिफ भाई के बहुत बहुत शुक्रिया कि बताइन तो बारात वाली सुनील वीडियो कुमार भैया कह रहे हैं, ये कौन सा थाईलैंड है भाई? अच्छा, तो ये इंडिया का थाईलैंड है। थाईलैंड है। नेटवर्क मार्केटिंग वाले इनकरा फर्जी थाईलैंड है, हाँ। ऐसन फंसावत हैं। तो भैया, अत्ते लोग जो कमेंट करे हो, आपका बहुत शुक्रिया। हाँ, सबका पढ़ा का है। यहाँ बताओ कि आपका यह वीडियो कैसा लगा और कौन कौन टॉपिक पर आपका वीडियो पसंद आवत है, तो हम सबके बनइबे वह वाले वीडियो। बिल्कुल, कमेंट करके बताओ और सबको। दुइ लाइन से कम कमेंट ना करे, देखो। कमेंट करिहो बढ़िया, पढ़ा जाए आपो के। और का? बिल्कुल भैया, कमेंट वगैरह करो, तो अगले वीडियो शेयर जरूर करो। इका वीडियो भड़ा भर शेयर करो कस के।